सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। राधे श्याम राधे श्याम राधे श्याम कहिए, जाहि विधि राखे श्याम, ताहि विधि रहिए। दादी! का वा हमार लल्ला? चला खाना खा, मम्मी बलाइन ही। तू खाया? हाँ दादी, हम खाना खाइ लिहन। चला तू खाइ लिया। अच्छा ठीक बा, चला खाइ लिया भाई। हमार नाती हुए बहिनी, बहुत महात है। जबले खाना खाए ना ली, तबले पीछे पीछे लाग रही है, दादी चला खाइ लिया, दादी चला खाइ लिया। अब गौनई गावत रहन बहिनी, देखू तुरंते पकड़ी लिहिन। हाँ, गावै लागे तुरंते। इहे कहत हिन बहिनी, लड़िका जवन देखत है, जवन सुनत है, उहे करै लागत है। यही मारा बहिनी, हम अपने घरे फिल्मी भोजपुरी गाना बाजै नाई दीत। सबेरे गाना बजावा त भक्ति कि त हनुमान चालीसा। एकरे अलावा बहिनी, हम गाना अपने घरे बाजै नाई दीत। उ त बड्डे बड्डे जब परत है कब्भो कब्भो त बजाए लियत होइहैं थोर बहुत, उहो बढ़िया गाना। जवन उ फुहरपन वाला गाना बहिनी, अपने घरे बाजै नाई दीत। लड़कन के ऊपर असर परत है बहिनी, बहुत असर परत है। तबे मनई कहत है कि जैसे परिवार रहत है, जैसे परिवार के सहूर संस्कार रहत है, वैसे गेदहरौ रहत है, वैसे गेदहरौ के सहूर संस्कार रहत है। चला दादी, मम्मी कहीं जल्दी बुला के लेके आया, नहीं खाना सराय जाए। हाँ, हाँ, चलत है बच्चा, चलत है। माई प्रणाम। कहाँ जात हा भैया? जात हई बम्बई कमाए। काव करबे करी माई, यही घरही बैठा रहब त घर के खर्चा कैसे चली? 1 बीघा खेत बा, वही में हम धान बोआई कि गेहूं बियाई कि सब्जी बोआई कि आलू बैठाई। 1 बीघा खेती में पाँच छह मनई गुजारा हुअत है, ऊपर से एको कामो धंधा नाई चलत गाँव में कि 200-400 कमाई ली। उधर नरियगा वरियगा चलत रहा त कुछ कमान धमान रहन, सब खादी पानी में लगाए दिहन, एरी जोताई में दे दिहन, गेहूं बोआयन, चना केराव बोआयन, सरसों बोआयन, आलू दवाई लावे के रहा, ओका कुल अपन जौन रहा तौन कुल खर्चा होइ गए। अब देखत ही हम 6 महीना से बैठा ही, कहूँ काम धंधा मिलता ही नाई ना। अब मजबूरी इतनी बा घरे कि नूनो तेल भर का पैसा नाई ना। मेहरारू हमार इतना दिन से पढ़त बिया, तैयारी करत बिया नौकरी के, वहू के ना कहूँ नौकरी लागत बिया कि नौकरी सौकरी लाग जाए, कुछ सहारा होइ जाए। नाही बेटवा, सही कहत हा, यही घरहिन बैठा रहबा त कैसे घर के खर्चा चली? ई बा कि मेहररुआ तहार मेहनत करती बा, बढ़िया से मेहनत कइ ले जाए त की जान भगवान सोझाई जाए, कहूँ नौकरिया लागी जाए। है त हमहू सोचत रहन माई, मेहररुआ के नौकरिया लाग जात, तब हम अपन यह संभारी चलबे करतीन, घर का खर्चा पानी चलबे करत, लेकिन भगवान ही ना अबहीं चाहत है त का करबू? यही के मारा माई हम जात हई बम्बई कमाए, जाए कुछ कमाए के पैसा वैसा भेजी, तोहरे सबका खर्चा पानी चले। हाँ भैया, सही कहत हा। देखत हा, हरदम हम बीमारे चली थी, हजारन हजारन रुपया महीना क हमरे ऊपर चली जात है। यही में गेदहरन का पढ़ाई लिखाई, सुई दवाई, दुनिया भर के खर्चे रहत है। जा भैया, जा लल्ला, जा कमाए आवा। अब बढ़िया खाए पिए के ध्यान रख्या, नहीं कमाइन पे ध्यान दिया, टाइम टाइम पे खावा पिया किहा, अपन ध्यान रख्या। ठीक बा माई, वकै चिंता तई ना कर, हम बढ़िया से खाब पियब, अच्छे से कमाब। का बताई लाल, तुमका पठावत हई परदेस, हमार करेज फाटत बा, लेकिन का करबै करी, घरे इतनी मजबूरी बा, ना कमाबा त घर का खर्चा पानी कैसे चले? तू रोवा ना माई, हमें जाई दिया, कमाब तो हम घर के सब परेशानी दूर कर दिया। रोवा ना दादी, जब हम बला के होई जाब ना, तो ढेर के रुपया कमाब। आ जौन ई मलाई वलाई खाए हैं बड़का दादा, कुल उदाल दियब, आ बढ़िया बला के घर बनवाब नीक के, बढ़िया ठीठा उठा लगवाए दियब, लक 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 तमके, दुगुना ही बत्ती लगाए दियब। हाँ, आ कुल्थी खरीद लाउब, हमार दादी वही कुल्थी बैठी है। कुर्सी ना कल्लू भैया, सोफा लिहा दादी का अपने सोफा। हाँ दादी, बैठे प्रधान पापा खिया बड़ा बड़ा सोफा बा, बैठे अपनी दादी का सोफा खरीद दिया। अरे हमार लल्ला जुग जुग जिया। ए कल्लू नाती, अबहीं तू बड़ा के होई जा, खूब के पढ़ा लिखा, तब नौकरी पाउबा। तो हम दाई थी दादी, थोड़ा लइके पढ़ाई दाई थी। मालिक के थलिया दे हैं मम्मी, खिचड़ी मिला था स्कूले में, दाल भात मिले, कढ़ी भात मिले, कुल मिला था, वही खा ली थी, आ दिन भर पढ़ी थी। हाँ, ठीक बा कल्लू बेटवा, मन लगाई के पढ़्या। दादी का अपने रोवइ ना दिहा। हाँ, जब हमका मोहइहैं तो दादी का आए के गोड़ वोड़ मीज दिहा और बतलाया, गाना वाना सुनाई दिहा, जौने खुश होइ जाए। ठीक बा बड़का दादा, हम दादी के ख्याल रखब। और हाँ कल्लू बेटवा, जब तोहरे दादी के तबीयत खराब होए तो अपने माई से कहि दिहा कि लाई के मूड़े पे तेल ठुअक देइहैं। अपने पापा से कहि दिहा कि जइहैं दवाई खरीद लइहैं डॉक्टर खियाँ से, दवाई ववाई खवाई दिहा अपने दादी का। ठीक बा बड़का दादा, आप दाएं तमाए, हम दादी के पूरा पूरा ख्याल रखब। अच्छा ठीक बा माई, अब चली ना, बस छूट ही जाई। टाटा बाय बाय हमार कल्लू। बाय बाय बड़का दादा। अरे भैया, पराठा वराठा बनाइ देहे बा दुल्हनिया तोहार कि नाय? नाय का खाबा रही हम? अरे माई, हमार मेहरारू जनती नहीं, वो हरदम पढ़तीन रहत है। वही छोटकी पराठा वराठा बनाइ के देहे बाटे, चना वना देहे बाटे भिअइ के, दाना वाना भुजाए रही, कुल बान्ह के देहे बा। चला ठीक बा भैया, जा फिर। हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए, छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए, छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए, छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। टाटा बाय बाय बड़का दादा। का कही हो बहिनी, हम तो सोचे रहन लड़िकन का पढ़ाई लिखाई, पढ़ाई लिखाई के कुछ काबिल बनाई, नौकरी सब लाग जाए तो हमरे घर का दशा सुधर जाए। तौन बहिनी बड़के बेटा के पढ़ाई लिखाई में खेत बारी कुल गिरहू धई दे रहन, तौन बहिनी कुछ नौकरी सौकरी मिलबे नाई किहिस। आखिर में आए के बहिनी है मेहनत मजूरी करत है, खेती बारी संभारत है। ओकरे बाद बहिनी बेटउआ पढ़ा लिखा रहा, वही मारा पढ़ी लिखी पतोहियो लायन। अब बहिनी उ घर के काम काज तो कुछ नहीं करत, इहे पढ़ाई लिखाई करत बा, तैयारी करत बा नौकरी सौकरी के। भगवान से इहे दिन रात मनावा करी थी बहिनी कि जल्दी हमरे पतोहिया के नौकरिया लागे और हमरे घर के दशा सुधरे। पतोहिया के पढ़ाई में बड़ी खर्चा लागत है बहिनी। हमार छोटका बेटउआ अबहीं पढ़ते बा, बियाह कराए दिहन, अबहीं उनहु के नौकरी नाहीं लागी बा। यही कुल परेशानी से आज हमार बड़का बेटवा बम्बई गवा बहिनी। अब जइहें कुछ कमइहें धमइहें, पैसा कौड़ी भेजिहें, तबे तो उनके मेहररुआ आगे पढ़ाई लिखाई कर पाए और छोटका भैया पढ़े लिखे। अच्छा दादी, उठा तला थाना था, आ तू चिंता ना तला। जब हम बड़ा होई जाबे ना, ढेर ढेर रुपया कमाब, अब घर का थाली परेशानी दूर होई जाए। हाँ, हाँ, हमार कल्लू नाती बड़ा के होई जाए, ढेर के रुपया कमाया, बड़ा के घर बनवाया, आ तोहरी तान लाल लाल दुलहिन ले आउब। फूले दादी। हाँ, और का? चला फिर खाए ली, ना बे तोहार माई बैठी रही है हमरे आसा, जब ले खाब ना, तब ले खइहैं ना। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार, हम पर रहे बरसता यूं ही सदा बड़ों का प्यार, बड़ों का प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे, बड़ों का प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। का बताई भइया, गाँव का घर दुआर, गली मोहल्ला देखि देखि हमरे रोआई आवत बिया। गाँव देस छोड़ के जाए के नाय मन कहत, लेकिन मजबूरी चाहे जवन करावे। जात हई कुछ कमाब धमाब, पैसा कौड़ी भेजब, तबे तो हमार मेहररुआ आगे पढ़ि पाए, पढ़ि लिखि लेइहैं, कहूँ नौकरी सौकरी लाग जाए, तब जान लिया हमरे घर के कुहिर खतम होइ जाए। मेहरारू छोड़ के परदेस त नाई जाए के मन कहत बा भइया, लेकिन का करी, ई जिम्मेदारी चाहे जवन करावे। चलत है 2-4 महीना कमाब, अब जहिया मेहरारू के मोह लाग, तहाँ भाग आउब। अरे हे भइया हे, यही गाँव क हुआ? हाँ, हाँ भइया, यही गाँव क होई। अच्छा, ई बताओ भइया, राम अजवरे घर कौनी वारी परी? राम अजवरे? राम अजवरे तो हमरे दादा का नाव बा। अरे बापा रे बापा, कहूँ हमार दादा लुअन उअन त नाई लइ लेहे यहाँ, इनका औरी आई बा। बतावा भइया, कौनी वरिया बा उनके घरा? काहे भइया, कौनो नोटिस वोटिस आई बा का? नाही भइया, नोटिस वोटिस ना आई बा, तू हमें घरा उनके बताई दे, बड़ा जरूरी काम बा। जरूरी काम बा? कहूँ खाद वाद लावे के ताई हमार दादा कर्जा वर्जा त नाई लेहे हैं केहू से, आए बा मांगे। बतावा भइया, कहाँ बा उनके घर? अरे भइया, बतावे क होए बतावा, नाहीं जाई दूसरे से पूछी, अपनो समय व्यस्त करता है हमरो। ये भइया, या इहे सड़क पकड़ के सीधे चला जा, अब वही वरी जौन खड़ंजा मुड़ा बा, वही खड़ंजा पर की जाबा, तो एक ठो पक्का घर देखाई। अच्छा, अच्छा, उहे घर हुए उनका? अरे नाही भइया, ओकरे थोड़ी आगे जाया 20 कदम, तो वहीं एक ठो सरिया देखाई। देखे वहीं भैंस बांधी, गाय बांधी होए, छगड़ी हईन, चार पांच ठो मुर्गी होइहैं। अच्छा, अच्छा, उहे हुए उनके घर? नाही भैया, ओकरे 10 कदम आगे जाबा तो वहीं मड़ई छाई बाटे एक ठू, उहे हुए उनके घर। अच्छा ठीक बा भैया, बहुत बहुत धन्यवाद। बड़ी टाइम लगाइ दिहा इहे बतावे में राजू। अच्छा हे भैया, घर तो बताइ दिहन, अभी बताइ दिया कौने कामे से जात ह? अरे भैया, एका जान के तू का करबा? अब जात है उनके घर, अब बतौबे करब। अरे भैया, बताए ना देते कौने कामे से जात है। यस बा भैया ना कि उन्हीं राम अंजुअरे के एक ठू पतोह बाटे, हमरी जान पढ़ी लिखी बा, तो कहूँ नौकरी वोकरी फार्म भरे रही, वही के ज्वाइनिंग लेटर आए बा, मास्टराइन बनि गई उ। अरे का कहे भैया, ज्वाइनिंग लेटर आए बा? हाँ, हाँ, उनके पतोही के नौकरी लाग गए बाटे, उहे कागजवा लइ जात है पहुँचावे। अरे तो भैया, हमही तो हुई राम अंजुअरे के बड़का बेटवा, जेकर नौकरिया लागी बाटे, वही हमार धर्म पत्नी हुए, हम उनके हसबैंड हुई। अच्छा, अच्छा, तो भैया का करे, उतनी दूर गाँव में जाबा कष्ट करे, अब हम मिल गए है, लावा हम इनका दे दिया। लिया फिर भैया, ले लिया, अब हम जाई। अरे वाह, हमरे मेहरारू के नौकरी लाग गए, ज्वाइनिंग लेटर आइगा, अब हम बम्बई फम्बई ना जाब कमाए। मेहरारू हमार कमाए, आ हम बढ़िया मौज करब, ऐश करब। एक मेहरारू चाहिए खास खास हो, एमए बीएड पास पास, उसका स्टैंडर्ड भी हाई चाहिए, मुझको ऐसी हाई फाई एक लुगाई चाहिए, मुझको ऐसी हाई फाई मेहरारू चाहिए। अरे भैया, हमरे मेहरारू के नौकरी लाग गए, हम इतना खुश है, इतना खुश है कि का बताई। चली, सबसे पहले ई खुशखबरी अपने माई के सुनाई। अब्बे हमार माई खुशी के मारा पागल होइ जाए। ला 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 ला, ला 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 ला। बड़का बेटवा हमार घरे रहत रहा, त लकड़ी क कमी नाई होती रही। अब हमार भैया चला गए, अब लकड़ी कंडक झंखाए के परे। अरे माई, त चिंता ना करू, हम आए गयन। अरे बेटवा, तू तो बम्बई जात रहा, काहे का लौटी पड़िया? अरे माई, बहुत बड़ी खुशखबरी लइके आवत हई। खुशखबरी? कवन खुशखबरी भैया? ए माई, तुहरे पतोहिया के नौकरी लाग गए, तुहरे पतोहिया मास्टराइन बनि गए। अरे भैया, सही कहत है? हाँ माई, लाओ डीजे बजुआओ, लड्डू वड्डू बटुआओ गउँवा भर मा। पतोहिया तुहर मास्टराइन बनि गए। अरे भैया, बड़ी खुशी के बात बा, बहुत मेहनत कइके हमार पतोहिया पढ़ती रही। हाँ भैया, खेती बाड़ी कुल यही में गिरव धई उठी। हियाँ तक कि बेटवा अपन गहना गुरिया कुल बेच दिहन अपने पतोह पढ़ाई में। लेकिन आज भगवान सुन लिहिन हमार, हमरे पतोह के नौकरी लाग गए, हम बहुत खुश हई। तो भैया हर महीनवा 70-80 हजार रुपया लइके अउबे करे पतोहिया, बढ़िया घर दुआर बन जाए अपना, और नीक नीक खाए पिए के मिले लागे, कपड़ो लत्ता नीक नीक पहिरे के मिले लागे। और का माई, इतना दिन से इतना कष्ट सहि के पढ़ावत रहन अपने मेहरारू का, आज जाके सफलता मिली बा, अब अपने सबका जिंदगी सुधरी जाए। हाँ बेटवा, जा, जा जल्दी दुल्हनिया खुशखबरी दिया। आ जाई हम गजोधर वाला डीजेवा बुक कर आई, आज बजवाई दिया जाए दुआरवा, सब डांस वांस कई लिए। हाँ दादी, डीजे बजवाई दिया। अब्बे हम अपने सब दोस्त का बुलाए लाओ, सब जने डांस करा जाए धूम धूम के। हाँ माई, जा तू डीजे बुक करके आवा, हम जाई अपने मेहरारू खुशखबरी दी, ओकरे बाद जाई हलवाई खिया से 1 कुंटल लड्डू लेके आई, पूरे गांव खुशखबरी पहुंचाई। हाँ, पूरे गांव के मनई जनाई दी कि हमार मेहरारू नौकरी पाए गा, मास्टराइन बनी गए। चला बहनी, काली माई हमार सुन लिहिन, कृपा कइ दिन, हमरे पतोह के नौकरी लाग गए। अब बिहान नाय, बिहान इतवार हुए, परसों, परसों सोमवार का सब लपसी पूड़ी जाए के चढ़ाई दिया बन के चौरा पर। हमार बड़की अम्मा नौकरी पाई गई, हम बड़की अम्मा से कह दिया, बड़की अम्मा हमारी ताई नवा नवा अंगा खरीद दिया, नवा नवा जूता। 5 साल होई गए, यह एक जूता पहनी थी, यह एक बूथा तो एक ठो पैंट, वो हमार मामा देहे रहे। Because not possible, I can't get very, very funny communications. Use the another hawks. अरे मालकिन, अभी पढ़ाई वढ़ाई बंद करा, पढ़े वढ़े काम नाई ना। ए मोरी मैया, ई का कहत है? कहूँ हमरे पढ़ाई के खर्चा से घबराए तो नाई गए कुल घरे? अरे ई का कहत है आप? ये इतना दिन से इतना मेहनत कई के पढ़त है, अब थोड़े में घबराए गए? अरे नाही मलकिन, उ बात नाई ना, तोहार नौकरी लागी गए। यह देखा ज्वाइनिंग लेटर। अरे वाह, सही कहत है हो? अरे मलकिन, सही कहत है, देखत ही ना है, हमरे हाथ में ज्वाइनिंग लेटरवा बाय। अरे वाह हस्बैंड जी, इतना दिन का मेहनत आज रंग ले आई। आज नौकरी हमार लाग गए, अब अपने सबके दिन बदल जाए। और का मलकिन, अब तोहार नौकरी लागी गए, बढ़िया घर दुआर कुल बनी जाए आपन, और बढ़िया अपने सबके रहना सहन बदल जाए। जान लिया, बहुत अच्छा भवा। लेकिन आप तो जात रहिन कमाए, तो कैसे ही आपका लेटरवा मिली गया? अरे मलकिन, बैग वैग बहावा, अब हम कमाए माए ना जात हई। जात तो रहन कमाए, लेकिन रहिया म पोस्टमैन मिल गए, हमें पता लागा कि तोहार नौकरी लाग गए बा, तब का करे कमाए जाई? लौटि आयन मलकिन, लौटि। मलकिन तू कमायो, हम आपन खेती बारी संभारब, मौज करब। हाँ, सही कहत हा, यही घरे रहा, हम तो कमातिन है, हर महीना कुछ ना 70-80 हजार मिलबे करे। इतनी बड़ी खुशखबरी पाए है, चलत हई सबसे पहिले अपने देवरनिया के बताउब। अगर हमार देवरनिया कुल काम ना कइ लियत घर के और हमें पढ़े के ना मौका मिलत तो हम जान लिया कुछ ना पास कर पाइत, ना हमार नौकरिये लागत। वो तो कहा हमार देवरानी ना हमें मांजे दियत रही, ना सैंते दियत रही, ना कपड़ा छांटे दियत रही, बस खाली कह दिया, "जिज्जी चाय पानी पी लिया, खाना खाई लिया, आराम से पढ़ा।" तो बहिनी सबसे बड़ा योगदान हमार छोटकी हमरे देवरानी के बा। पहिले चलत हई वही खुशखबरी सुनाउब। का रे माई, अबही त डीजवा बुक नाई किहे। जा डीजवा बुक कइके आओ जल्दी, हम जाई लड्डुआ लइके आई। ए भैया, एक बात ही कही, जब कौनो खुशी मिले तो ज्यादा उछरे के नाई चाही, जब कबहू बहुत दुख पड़े तो घबराए के नाई चाही। यही के मारे बेटवा ज्यादा देखावा ना करा, जितना करा तितना चली जाए। डीजे उजे रहे दिया मंगावे का, एक काम करा, जा 5-5 किलो लड्डू ले आवा। हाँ, 4-5 किलो लड्डू ले आवा, और वही लागे अपने टोला मोहल्ला में सबका एक एक लड्डू बांट दी। ठीक बा, फिर माई जात ही ले आऊ। हाँ भैया, जा लड्डू लाए के धई दिया 5 किलो, और हम सबके खिया बांट देबे, ओकरे बाद तू जा अपन परदेस। परदेस? अब हमरे मेहरारू के नौकरी लाग गए माई, अब हम परदेस कमाए जाई? अब हम कहूँ ना जाब माई, हमार मेहरारू कमाए, हम बढ़िया एंजॉय करब, मौज करब। आखिर ई बताओ माई, 70-80 हजार रुपया मिले, उ कम बाटे? अब हम कहूँ जाब अब ना माई कमाए, हमार मेहरारू नौकरी पाए गए बा, यहीं कमाए और यहीं हम घरे रहब, बढ़िया एंजॉय करब। अब हमार मेहरारू मास्टराइन बन गए, अब हमें कवन टेंशन बा? ए बेटवा, मेहरारू के नौकरी लाग गए, ओका कराई दिया नौकरी, ओका कमाई दिया, लेकिन तुहू जा कमा, उहो कमाए, तुहू कमाबा, तब आगे बढ़बा। कुछ ना माई, 70-80 हजार मिले, वही में सब होई जाए। हाँ, टेंशन तै ले ना। कुछ ना बेटवा, मेहरारू कमाही के बल पे नाई रहे के चाही। तोहे भगवान हाथ पैर देहे हैं, दिमाग बुद्धि देहे हैं, नाई सरकारी नौकरी लागी बा, जा प्राइवेटे करा, जा दुइ चार पैसा कमा। मेहरारू के नौकरी लाग बा, मेहरारू नौकरी करे, घरे रहे, कौन कही तुमका छोड़ के भाग जात बा? नहीं माई, हमरे मेहरारू के नौकरी लाग गए, 70-80 हजार खुदे कमाती बाटे, का करे हम जाब कमाए, हम यहीं रहब माई, बढ़िया मौज करब। ए बेटवा, मेहरारू के कमाही पे बेटवा जिए, ई शोभा नाई दियत। हमार कहा माना बच्चा, जा दुई पैसा तुहू कमा। न माई, इतनी नीक हमार मेहरारू बा, ऊपर से नौकरी पाई गए बा, हम मेहरारू छोड़ के कहूँ जाब ना। तैं काहे परेशान है माई? तैका कौनो चीज के दिक्कत होए तो कहे, अब तुअर आँख खोलावे के रहा ना, जैसे मेहरारू के पगार मिले, दूसरे दिन तैका लई चलब, तुअर आँख खोलाए के तुअरी तैं करियवा चश्मा लइके आऊ। ऐजन फटाई फटाई धोती पहिरत हूँ ना, बढ़िया मस्त कॉटन के 1000 वाली साड़ी लइके आऊ तुहरी। हम कौनो चीज की दिक्कत होए न दियब माई, हमार मेहरारू कमाए लाग, हम सब घर गृहस्थी संभाल लियब, लेकिन हमें तो कमाई जाग ना कहीं। हाँ, ठीक बा बेटवा, जब ना जाए के बा त रहा फिर कमा यहीं, खेती बाड़ी संभारा। अरे बेटवा, बेगिया कहाँ छोड़ के जाता है? अपन कपड़वा लत्तवा लेहे जा। अरे माई, वमा पुरान पुरान कपड़ा बाटे। अब हमरे मेहरारू के नौकरी लाग गए, बढ़िया नवा नवा कपड़ा सियाउब पहिरब कि वका पुरनका फटहा फटहा पहिरब? बहाए दे अम्मा, बहाए दे गड़हवा में बेगिया सहित। का बताई बहिनी, बेटवा हमार नीके सूखे कमाई जात रहा, बीचे में काई कहाँ से ज्वाइनिंग लेटर आइगा, लौटि आवा, अब जाता ही नहीं ना। खैर, कौनो बात ही नहीं ना, हमरे पतोहिया के नौकरिया लागिन गई बा। 70-80 हजार रुपया महीना पौबे करे बहिनी, 70-80 हजार कम नाय हुअत। ओतने में तो बहिनी घर के खर्चा निकल जाए, लड़कन बच्चन के पढ़ाई लिखाई होइ जाए, और कोई घरन के सुई दवाई होइ जाए, और पैसा बचाए के घर द्वार बन जाए। नाय जात बा बेटा, वो त कौनो बात ही नाय ना। अपन यहीं रहिए, खेती किसानी करिए, यह बहुत बाय। पतोहिया कमातिन बे, नहीं तो। कहाथिन भैया, नीक दिन आइ जाए, तो पुरान दिन भुलाए के नाय चाही। यही मारा लई चलत हई, ये अपने बेटवा के कपड़ा, एका सिरज के धई लियब। कहियो कहियो एका निकार निकार अपने बेटवा के देखावा करब, ताकि एका अपन पुरान दिन याद रहे, घमंड ना हुए पावे। कपड़ा धोए के फैलाए दिहन, अब चली झटपट एक कप चाय बनाए के आ जिज्जी कमरा पहुँचाए दी। हाँ, जौने जिज्जी तिनची मन लगाए के पढ़े। का हो दखिनहा, का करत ही रहा? अरे कुछ ना ललका जिज्जी, ये कपड़ा उपड़ा फैलावत ही रहन छांट के। कहो दखिनहा, ई बतावा, हम देखी थी रोज तू अपने जेठनियो कपड़ा छांटा और उनके लड़िकवन का कपड़ा छांट के फैलावा, तोहार जेठनिया कुछ नाय करते? अरे ललका जिज्जी, हमार बड़की जिज्जी पढ़ाई करती हैं, अब घर का काम धंधा करे लगी है तो कहाँ मौका पइहें पढ़ाई का? पढ़ाई के साथे साथे फार्मो डारा करत हिन नौकरिया के। अब कहूँ कहूँ जाए के रहत है, इंटरव्यू दिए तो जाए के दे के आवत हिन। भगवान के दुआ से नौकरी सौकरी लाग जाए कहियो, तो जान लिया हमरे सबके दिन लौटि आए। दिन नाय फिन लौटि आए बहिनी। नौकरी लाग जाए तो तोहार जेठान अपने रंग में होइ जइहैं कि हुआँ तोहरे सबका पूछिहैं। अरे नाही ललका जीजी, अस नाय है हमार जीजी, हमार जीजी बहुत नीक ही है। नौकरी पाइ जइहैं तो पहिले अपने घर का स्थिति सुधरिहैं, हमरे सबका बहुत मानत ही। अरे बहिनी, इतना करत ये हवन की ताय तब मानत ये है, जहिया नौकरिया लाग जाए देखबू ना, उड़ जइहैं हवा खान। अरे चुप रहा ललका जीजी, हमार जीजी असी नाय है। अरे बहिनी, बहुत जनी के देखेन, और नहीं बड़की जीजिन का बाकी बाटे। जानियो, जहाँ नौकरी पाई, तहाँ देखियो तोहरे सबका पूछिहैं ना। अच्छा हे ललका जीजी, हमार जेठान हुए, चाहे हमका पूछिहैं, चाहे न पूछिहैं, वैसे तूसे मतलब नाई ना, लेकिन हियाँ तू आग लगावे ना आवा करा, जानियो। जब आवा थू तब हमरे जेठानी के बारे में उल्टा सीधा बक्का थिउ। अरे बहिनी, जवन हम कहत ही तवन सही है कहत है, जानियो, लेकिन तू झूठे चिढ़ी गयू। नाहीं तू हमें कुछ बतावे ना आवा करा भाई, आइ जातू तो हमार मूड खराब करके चली जातू। हे नाही तो जेठानी हमारी हुए, तोहारी नाय, जानियो। इतना नीक कि हम जानी थे अपने जीजी का, उतना तू नाय जानतू। हमार जीजी इतना महात हिन, हमरे सबका इतना मानत हिन, हमरे सबके साथे ऐसे करिहैं, जहाँ नौकरी पाई गई, देखियो हमरे सबके दशा सुधरी जाए। जानियो, हियाँ हमें भड़कावे ना आवा करा। ओ देखा बहिनी, नीक कहे बेकार लागत बा इनका, बहुत ऐठत यहाँ ना आउब। हाँ, हाँ, ना आवा करा, हियाँ हमें भड़कावे ना आवा करा, जा अपने घरे रहा, अपने घर के दशा देखा, हमरे घर के दशा देखे ना आवा करा। हाँ, हाँ, जात हई हो दखिना, हाँ, का इतना ऐठत यहाँ? हैं, मार जेकरे ऊपर कूदत यहाँ ना, देखियो एक दिन ना मुड़वा फथवा धई के ऐसे रोयू प्याय प्याय, तो कहीं वही लागे। हाँ, हाँ, जा, जा, हम रोब प्याय प्याय तो तुहे ना बुलावे आउब, चुप आवे तय जा, हमरे घरे देखाए ना परी आज के बाद। हाँ, जात हई रे दखिनाही, जात हई, ना आउब तोरे घरे दोबारा। हैं, बहुत कूद कूद करत यहाँ ना, जीजी कपड़ा छांटत यहाँ, जीजी के गेदहरन का हगावत शौचावत यहाँ, जीजी के गेदहरन के खवावत पियावत यहाँ, जितने नाच नाच करत यहाँ ना, उतने पछिताबू, काहे घबरानी है? हाँ, हाँ, जा, जा, हम पछिताब तो हम पछिताब, तुम्हें बुलावे ना आउब। फतार काटो नहीं के। आवत ही आगी लगावे, देवरानी जेठानी के बीच में। का बा भौजी, काहे के बरबरात है? अरे लूका लाई का करे आई रही अपने घर? अरे जीजी, उनका कौनो काम नाय रहत, बस एक काम बा, घरे घरे आगी लगावे। अरे बिट्टी, अरे कहती रही कि अपने जेठानी कपड़ा छांटा थू, उनके लड़कन का कपड़ा छांटा थू, उनके गेदहरन का हगावत शौचावत थू, और बनावत खवावत थू अपने जीजी का। इतना सेवा करती है, और जब नौकरी पाई जइहैं ना, तोहार जीजी तोहका लतियाए के ऐसे बहाई दइहैं। तोहरे सबका पूछबई न करिहैं। अरे कहाई दिया भौजी, बहुत आग लगौनी बाटे, घरे घरे अगिए लगावत ही रहत है। हाँ बिट्टी, हम झरियाई दिहन, हम कहन हे हमरे घरे हियाँ झगड़ा लगावे ना आवा करा। चली गई मुँह बनाई के। भले कहू भौजी, बहुत अच्छा किहू, वैसे उनका चाही। अच्छा हे भौजी, आज हमरे स्कूल में एक्स्ट्रा कोचिंग क्लास चले और जल्दी पढ़ाई जाबे, खाना वाना तिनची जल्दी बनाई दिहू। ठीक बा बिट्टी, चल थई पहले जीजी के ताई चाह बनाउब, उनका चाहिए पहुँचाई दी, तब वही लागे जल्दी जल्दी बनाई। ठीक बा भौजी, तब चल थई हम सब्जी उब्जी काटब, जौने तंची जल्दी होइ जाए। हाँ बिट्टी, चल, चला काटा, हम आवत हई झट, इहे तई, हाँ, तुरंत सब्जी पराठा बनाई दिया। भतार काटिन जरी मारती हैं, हाँ, कि भाला देवरानिया जेठानिया में पटरी बाय, एक मिली पढ़ती बा, एक मिली काम काज करत है। जर के मरी जाए ऐसे भतार काटियो। हमार जीजी नौकरी पाई जइहैं तो बढ़िया पैसा कमाए लगिहैं, हमरे सबका घर द्वार बन जाए और देख देख सबका आँख फूटी जाए। अरे हे छोटका, कहाँ जाती है? अरे जीजी, हियाँ का करे आई गयू? हम चहिया लइके आवत रहन बना के तोहरे लगा। जा पढ़ा जीजी, हम लइके आवत हई। अरे छोटका, पढ़े लिखे जरूरत ही नाई ना, हमार नौकरी लागी गए। अरे जीजी, ई काव कहती है? हाँ छोटकी, अबहीं का आए रहे डाकिया ज्वाइनिंग लेटर लइके। मास्टराई के नौकरी हमार पक्की होई गए। अब बिहान से जाब हम नौकरी पे। अरे वाह जीजी, ई तो बहुत बड़ी खुशखबरी सुनायू। आखिर इतना मेहनत से पढ़ाई करती रहू, आज मेहनत रंग लाई गए। अरे छोटका, हम तो जौन मेहनत किहे हई तौन किहेन हई, लेकिन हमरे पीछे तू बहुत मेहनत किहे हई, पूरा परिवार बहुत मेहनत किहे बा। आज अगर कुली घरे हमें इतना छूट न दे होतिन, इतनी आजादी न मिली होत हमें पढ़े का, तो थोड़ा हमें नौकरी मिलत। अरे तो जीजी, छोट मोटी होई, इतना तो कई सकी तोहरी ताई ने। हाँ छोटका, हमरे लड़कन का पूरी देखभाल करती रह्यू, हमार पूरी देखभाल करती रह्यू, यहाँ तक कि हमें एक कप चाइहो ना बने के पिए के पड़ता रहा, हमार कपड़ा लत्ता सब कुछ तू देखती रह्यू। आज जान लिया तोहरे सबके सहयोग से हमें नौकरी मिल गई। अब हम पैसा कमाब बहिनी, आ तोहरे सबके ख्वाहिश पूरी करब, पूरे परिवार के। और का जीजी, अब तो नौकरिया लागिन गए, अब तो अपने सबके दिन बदली जाए। हाँ छोटका, चला अब तोहर बड़का मिठाई लेके आए, चला मुँह मीठा करा सब जने। हाँ हाँ चला जीजी, अब्बे चलत हई मोबाइल में गाना बजा के नाचब। हाँ हाँ नाच ली छोटका, नाच ली। हे मोर जीजी, हमरे बहुत खुशी भई बा, यह मना कहत बा यही नाच ली। का ना, दू ठुमका मार दी का? मार लिया छोटका। हे जीजी, एतनी खुशी के बात ही बाटे, तुहू नाय मार दिया तू दू ठुमका। चला फिर होई जाए धिनक धिन धा। गावा जीजी, गावा, गावा, हम नाची। एक दिन खातिर बनी जाते सोनार मोर बलमुआ। एक दिन खातिर बन जाते सोनार मोर बलमुआ, सोनार मोर बलमुआ, सोनार मोर बलमुआ। एक दिन खातिर बन जाते सोनार मोर बलमुआ। अरे जीजी, मजा आइगे मजा। चला मिठाइया खावा जाए। ला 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 ला। हाँ, हाँ, बेटवा जा। हे अम्मा बाबू, आशीर्वाद दिया अपने पतोहिया के। आज एकर पहिला दिन होए नौकरी के। जाए खूब बढ़िया से काम करे और खूब रुपया कमा के लइके आवे। अरे बेटवा, हमरे सबके आशीर्वाद तो हमेशा तोहरे सबके साथ ही बा। जा बच्चा, अच्छे से काम करियो और आगे बढ़ियो। हाँ बेटवा, आज पतोहू के नौकरी लाग गए, पूरे गांव में हमार सर ऊंचा होइगा, पूरे गांव में हमार इज्जत बढ़ी गए, पूरे घर का इज्जत बढ़ी गए। जा दुलहिन, अच्छे से गेदहरन का पढ़ायो और मेहनत कइके आगे बढ़ियो। अच्छा ठीक बा माई, तो हम ले जाती इनका पहुँचा के आउब। ठीक बा भैया, तू ले जा पहुँचा के आवा, हमरे सब काम धंधा घर के करी। लेकिन हे माई, एक ठो दिक्कत बा, इनका नौकरी दूसरे जिले में लाग बा, इनका रोजे बसे से हमें जाके परे छोड़े, और बसे से आवे जाए त हमरे पैसा ना आई ना, कैसे जाई लइके? अरे बेटवा, ये इतनी दिक्कत, हमरे रहते तू काहे परेशान है? 5000 के पैरा बेचे है, हमें लिया एक धई लिया अपने लगे, एक महीना के भाड़ा हो जाए कि नहीं? हाँ, हाँ, बड़े आराम से हो जाए बाबू। और पतोहिया कुछ खाए पिए के मन के खवाए पियाए दिया किहा भैया, रहिया मा। ठीक बा अम्मा, हाँ, हाँ माई, खवाई दिया भाई। अच्छा चला, अब नहीं तो बसा छूट ही जाए। ससुर जी, सासू जी, पाँव छू के प्रणाम। खुश रहा बहू, खुश रहा। चला मलकिन, अब चली। बड़की अम्मा टाटा। टाटा कल्लू बेटवा टाटा। बड़की भौजी टाटा बाय बाय। हे टाटा बाय बाय बिट्टी, टाटा बाय बाय। बड़की जिज्जी बाय बाय। बाय बाय छोटका। ए जिज्जी, सब्जी पराठा बने धई दे है, खा लियो दोपहरे, भुलायु ना। हाँ, हाँ छोटका खाई ली। अचरवा धरे है जिज्जी, चाट लिहियो। हाँ, हाँ छोटका ठीक बा। देखत इहा मलकिन, नौकरी पाई गई, घरे वाले केतना खुश हैं। और जहिया सैलरी पउबू, वही दिन कुल घरे केतना खुश हैं। अरे आप टेंशन न लिए, जैसे सैलरी मिले तैसे सबके शौक हम पूरी कइ दिए। हाँ मलकिन, यह उम्मीद रही तुमसे। चला पतोहिया गई नौकरी पर, अब तू सब जने अपने अपने काम पर लाग जा। हाँ, अबकी दुलहिन नौकरी पाई गई, पैसा वैसा मिले तो बिटियो के फार्म भरवाई दी और छोटके बेटवा के फार्म वार्म भरावा करी। भगवान चाहिए तेनहु दूनो जने कहूँ जुगाड़ लागी जाए। हाँ अम्मा सही कहियो, अब जीजी के नौकरी लाग गए बाटे, अब एनहु सबके व्यवस्था कहूँ न कहूँ से लगवाइन देई है, तू चिंता ना करा, जीजी बहुत नीक ही है। हाँ छोटकी दुलहिन सही कहती है। अच्छा चला खाना वाना बने हुआ तो दी, हमरे सब खाई ली जाई खेते, तू अपन घरे रहियो। हाँ अम्मा खाना वाना बने लिए है, चला खाई लिया जा, हम मांजी धोई। दुख के दिन बीते रे भैया, अब सुख आयो रे, अब सुख आयो रे। दुख भरे दिन बीते रे भैया, अब सुख आयो रे, अब सुख आयो रे। अरे मालकिन, का वा मार गुनगुनाई डावती यहाँ? अरे जानतिया ना, आज पतोहिया के सैलरी मिले, यही ताई खुश है। हाँ मालकिन, यह हमहू आशा रखत है, पतोहिया के सैलरी वैलरी मिले, तब अपन चना वना में गोहूँ हम खदिया छिटाई दी, बढ़िया गोहूँ होई जौने अब की। अच्छा बनवारी के माई, हम जात हई बाजारे ले, कुछ लावा खुद बताई दिया। अरे पैसा वैसा बा कि वैसे जाता है बाजारे? अरे बा बूढ़ा, तू काहे परेशान है? कहाँ पैसवा पाया बुढ़ऊ? पैरवा बेचे रहा जवन कुल बेटउआ के दे दिया हा, तो कहाँ तोहरे लगा रुपयवा रही? बतावा, काव काव लावे के बा? अब का बताई, मर मसाला कुछु नाय बाटे, सब्जियो नाय एक्को बा, दलियो नाय बाटे। अब जा देखा बजरिया में जौन सहती सब्जी उब्जी होए, दाली वाली जौन सहती वाली होए, अपन उहे लिहे आया। चला ठीक बा बनवारी के माई, 500 में जौन मिले सब्जी उब्जी दाली वाली हम खरीद लाउब। ओकरे बाद आज पतोहिया के सैलरी मिलिन जाए, अपन जा बढ़िया मर मसाला राशन पानी कुल भराई लियब एक महीने के ताई। तब नीक नीक खाई बूढ़ा, बढ़िया रहरी के दाल छौंकी छौंकी। हाँ बुढ़ऊ, खाब त हइये, का कहबा तब्बे? हमार पतोह कमात बा, मास्टराइन बनी बा, काहे न खाबे? हाँ, हाँ, बनवारी के माई खायू। बूढ़ा, ऐसे तू हंसत ही रहा त जान लिया हमार जुआ जांगर नाय घटे के बा। अच्छा जा बुढ़ऊ जहाँ जाता है, ए नहीं त बूढ़े से जवान ना होई जाबा। अम्मा, ए अम्मा। का बा छोटकी दुलहिन? अरे अम्मा, का बताई, सहादा पीटती रहे, आ ऐसे मोखवा लइके ऐसे पीटे घप्पा से, आ वही पैरवा में बाज गा हमार मलवा, खट से टूट गवा। वह हमार मलवा गुहाई दे तू अम्मा, बजरिया लई जाई के। अब छूछे गटाई नीक नाई लागत सुहागिन मेहरारू का। धागा वागा लगाई के कौनो खान बांधे है गटइया में, और धागा कौन भरोसा टूटी जाए, हमार मलवा हेराई जाए। अरे छोटका, टेंशन ना लिया, आज बड़की दुलहिन पगार पइहैं, आज पेमेंट मिल जाए तो लई जा तोहरी ताई नवा खरीद दियब। सही मम्मा? और का छोटकी दुलहिन? चला ठीक बा अम्मा, संझा वाले पहिरे रही कौनो खान धागा बांधी के, और फिर बिहान लाई देबू हइये। अरे और का, बिहाने खरीदब तोहरी ताई, जा, जा काम करा। चली देखी गइया खाई लिहिस, एक बोर कोयरवा और डाई दी। ए दादी, दादी हो। का हुआ हमार कल्लू नाती? दादी हो, हमार मैडम भी कहिनी कि कल्लू, कल फीस जमा कर देना, नहीं तो तुमको भगा देंगे स्कूल से। का बताई बेटवा, यही मारा कहत रहन है कि अबहीं जबले पैसा वैसा ना मिलत बा, तबले यही प्राइमरी में पढ़ाई दिया। लेकिन तोहार चाचा जवन है, लइ जाए के इंग्लिश मीडियम में लिखवाई दिहिन। हर महीना 500 रुपया लागत है, बड़ी दिक्कत होइ जात फीसिया जमा करे में। अच्छा हाँ, आज तो पतोहिया पगारिया मिलबे करे। ए कल्लू भैया, तू चिंता ना करा, आज तोहरे बड़की अम्मा पगार मिले और बिहाना ले चल के तोहार 6 महीना के फीस जमा कइ दिया। सही में दादी? हाँ हमार लल्ला, तू जा मन लगाए पढ़ाई करा, फीस हम जमा कइ दिया, जा। दुख भरे दिन बीते रे भैया, अब सुख आयो रे, अब सुख आयो रे। ला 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 ला। जरा जाए, बिना पैसा के जिंदगी बहुत मुश्किल होइ जात है। आजकल के जमाना में बिना पैसा कौनो जिंदगी नाहीं ना। माई, ए माई, का आवा बिटिया, अब तोहार काव घटी गा? माई, 500 रुपया दे, हमें फार्म भरे के बा। बिहाने लास्ट डेट हुए, बिहान न भरब तो जान लिया भरी न जाए। अरे बिटिया, टेंशन काहे लियती है? आज तोहार बड़की भौजी पगार पइहैं। हाँ, आज ले अइहैं तो ले जाओ बिहान 500 रुपया जमा कइके फार्म भर दिहू। ठीक बा हमार निक्कु निक्कु माई। अब हमहू फार्म डाल दी, अब की हमारा नौकरी लाग जाए, तब दुइ जने कमाए वाले होइ जाब। एहरी हमारे बड़की भौजी के सैलरी आए, ओहरी हमार सैलरी आए, इतना बड़का घर बनवाउब। हाँ बिटिया, भगवान करे तोहरा नौकरी वोकरी लाग जाए कहूँ, तब तोहरा शादी वादी कइके तोहू के विदा करी, तिनची जंजाल से छुट्टी पाई। जा माई, कब से तहिका हेरत हई हम। का वा भैया, के तू ताई हेरत रहा? कोचिंग का फीस जमा करे के बा माई, फीसिया जमा कइ दे, 2 महीना और पढ़ि ली, ओकरे बाद फार्म डाल दी कि जान हमरो निकल जाए कहूँ। हे बेटवा, टेंशन ना लिया, आज तोहार बड़की भौजी पगार पइहैं, आज पगार पाई जइहैं त बिहान दइ दियब, ले जा फीस जमा कइ दिहा। ठीक बा माई, जान लिया भौजी नौकरी पाई गइन, अब हमरो सबका कल्याण होइ जाए। हाँ, और का भैया, तोहरे भौजी के नौकरी लाग, अब कि जान भगवान सजाए जाए तो तोहरो नौकरी लाग जाए, तोहरे बहिनियों के नौकरी लाग जाए। हाँ माई, मेहनत करत हई कि जान भगवान सजाए जाए। अच्छा भैया, जा खाना वाना खा लिया दुल्हनिया से मांग के, हम जाई तिनची गइया कोयर ना आई। माई, हे माई। का वा भैया, अब का होइगा, तोहार का घटिगा? अरे माई, आज बड़ी भारी खुशखबरी बा, आज तोरे बड़की पतोहिया के सैलरी मिले। हाँ भैया, जानत हई। ए माई, आज हमार मेहरारू सैलरी पाए, आज ओकर तगड़े में स्वागत करा जाए। हाँ, और का भैया, छोटकी से कहि दे है, बढ़िया बढ़िया खाना आज बनाए। वैसे जब से हमार पतोहिया नौकरी पाए बा, तब से बढ़िया बढ़िया खाना ओकरी ताई बनवाई थी, जौने खुश रहे, खुशी मना के बढ़िया कमाए। खीर ऊर बनवाए दे है, पूड़ी उड़ी छनवाए दे है अपने पतोहिया की ताई। हाँ माई, सही कहत है। कहाँ बा पलगवा? लाओ पलगवा पे कथरी उथरी बिछाए दी, चदरा वदरा, जौने आवे तो बढ़िया नीक के बैठे गुलगुले हमार मेहररुआ। हाँ भैया, वही घर में बा खटियावा, निकाल लावा, बिछावा, तब तक हम जाई गइया कोयर ना आई। ठीक बा माई, तै जा, हम तैयारी करत हई। अरे शाम सवेरे जोरू जोरू कहूँगा मैं जोरू का गुलाम, जोरू जोरू का गुलाम, अरे बन के रहूँगा अपनी मेहरी का गुलाम, मैं बन के रहूँगा। मेहरारू हमार 70-80 हजार कमाए लाग, अब हमें कौन टेंशन बा। अरे हमारी माई, 5 बज गए, पतोहिया आवती हुए, अब अबहीं इन्हन कौनो व्यवस्था ही नाहीं की। अरे ये भैया, भैया बनवारी, अरे कहाँ गया भैया, जल्दी आवा। का बा माई? अरे भैया, पतोहिया के बसा आवे वाली बाटे, अबहीं तू गद्दा वद्दा बिछाया नाहीं, जल्दी बिछावा, पगार लेके आवती हुए। अरे हाँ रे माई, चरियवा काटे चला गयन, भुलाइन गयन। अच्छा रही जा, बिछावत हई हम पलगा। जल्दी करा भैया, जल्दी करा। ले माई, तुहरी पतोहू बिस्तर लगाए दिहन। अरे भैया, बिस्तरवा त लगाए दिहा, जा देखा छोटकी पुड़िया उड़िया छानिस कि नाय, पनीरिया उनीरिया बनाइस। और हे भैया, कह दिहा छोटकी से कि चाह ना बनाए। मॉडर्न जमाना बा, त बड़की पतोहिया के ताई कॉफी बनवाए लिहा, कॉफी और पकौड़ा छनवाए लिहा। जौने ओतनी दूर से आवत बे हमार पतोहिया, बढ़िया कॉफी पकौड़ा खाए के फ्रेश होई जाए। हाँ माई, खुश करे रहा जाए तोरे पतोहिया का, तबे तो कुल पगरिया दे। हाँ, और का? अरे बहिनी, हमार पतोह सरकारी नौकरी पाई गए। अब यस तस हई, अब हमहू सीना तान के चलब गांव भर में। अब गांव देस में निकरब पाही पुरवा में, हाटे बजारे जाब, तब सब कहिहैं, मास्टराइन कब बूढ़ा जाती हैं, मास्टराइन कब बूढ़ा जाती हैं। बतावा बहिनी, केतना मान सम्मान मिले। माई, हे माई। का भइया? पनीर बन गए बा, पूड़ी छानी जाती बा, और खीर बने के धई उठी बा, सब तैयारी होइ गए बा। और छोटका से कहन पकौड़ा गरमा गरम छाना और कॉफी गरमा गरम बनावा, पहुँचइन वाली है तोहार दीदी। चला ठीक बा, हमरे पतोहू पहुँचे के पहिले सब तैयारी होइ गए। अरे हे माई, हमका लागत बा त बहुत खुश है आज। खुशी हुए वाली बतिये बा भइया, आज हमरे बड़की पतोहिया सैलरी मिले। अच्छा हे भइया, हम ई कहत हई ना, आज सैलरिया मिलबे करे पतोहिया के, और 70-80 हजार। तो एक काम करा, जाते भट्ठा पे ईंटवा बुक कर आवा, दुइ चार टाली गिरवाई लिया ईंटवा। हाँ माई, सही कहत हई, ई मड़ई वड़ई घर अब जमत नाई न। अरे हे भइया, हम तो कहत हई ना, जबले पतोहिया घर पहुँचत बिया, ओकरे पहिले कुल घर गिराए नाई दिया ते, हई छनिया वनिया उजाड़ के बहाई दिया। एरी हमरे सब पतोहिया के देखभाल करब अब्बे आए तो, वहरी चला तू तो लोग ढकेला। अरे माई, इतना जल्दी? और का भइया, शुभ काम में देरी नाई करे के चाही। अच्छा तो लगे घर आवती है, ढकेला ही मड़ई वड़ई। नाई भइया, माई के हम ना लागा, वही गिराए उराए ना मड़ई। जब पैसा हाथे मा आई जाए, ईंटा ऊंटा गिरवाई लिया, तब वही लागे ढकेला। और का बड़काऊ, घर दुआर बने में टेम लागत है। अब ऐसा ना कह दिया कि रहत टाइम ठिकाने न रहे। पैसा हाथवा में आवे दिया, तब वही लागे ईंटा ऊंटा गिरवाई लिया, मुअरंग सीमेंट कुल मंगाई लिया जाया, तब एक ओरी ढकेल दिहा, वहरी फिर बने, फिर एहरी वाला ढकेल दिहा, नहीं खाना पीना कहाँ बने? अरे हम कहित हमार पतोहिया कमाती बाटे, सरकारी नौकरी करती बिया, आज 70-80 हजार रुपया लइके आवत बाटे, तब कवन दिक्कत बिया? आई गई तोहरे दुनो जनी भेड़ मारे। नाही माई, सही कहती हैं इनके सब। त टेंशन ना ले, पैसवा आवे दे हथवा मा, ना होए त हम बुलडोजर लाए ढकलुआई देबे एक्के घंटा मा। बुलडोजर से भइया 5 मिनट ना लागे घरा गिरे में, तुरंते ढकेल दई है, बस खाली पैसवा लागे। अरे बहिनिया, पैसा कवन कमी बा? तुअर भौजी कमाती ना आया हैं, अब्बे लइके अउबे करिहें 70-80 हजार, दन्न से 1000 दियबे, घर दुआर गिराए के वहरी कइ दइहें बुलडोजर वाले की। अच्छा ठीक बाटे, ठीक बाटे, ए जा अपन अपन व्यवस्था करा, पतोह हमार अवई वाली होए, कौनो कमी हुए के नहीं चाहिए हमरे पतोह के सेवा में। ठीक बा अम्मा। हमार पतोहिया पहली पहली सैलरी लइके आवत बा बहिनी, जाई आरती वारती सजाई लाई, तिनची आरती वारती उतार लियब। एक महीना होइगा ड्यूटी करत, आज हमार पहली सैलरी मिली बा। ले चलत हई अपने बूढ़ा के दियबे, अब आपन जवन करे के होए तवन करिहें। हमरे हस्बैंड, हमार बूढ़ा, हमार देवरान, हमार नंद, हमार देवर, सब जने बहुत साथ दिहे हैं हमार। इन्हीं सबके मेहरबानी से आज हम मास्टरी पाए हई। अब हम अपने घर के सब मनई के सारी ख्वाहिश पूरी कइ देबे। 70-80 हजार में घर के खर्चो चले, और वैसे घरो दुआर कुल बनवाई लियो। लिया ले, सोचत हई जल्दी जल्दी घरे पहुँची, हमार बूढ़ा बूढ़ा लखती होइहैं, और ये काई के फोन आएगा। लावा त देखी हमरे घर त नाय फोन हुए। हाँ, सब लखते होइहैं कि कहाँ पहुँचिन, कहाँ नाय। हेलो, अरे हमार बिटिया, तू तो एकदम भुलाई गई माई दादा का। अरे माई तैं, माई पाए लागी। खुश रहा हमार बिटिया। और बहिनी भले हई, हाल चाल सब ठीक बाय? कहियो कहियो हमरो हाल खबर ले लिया करा बिटिया। तू तो बहिनी एकदम नैहरे त्यागी दिहियो, न कहियो फोन करा, न फाटा करा, न कहियो आना न जाना। कहियो हमरो सबका हाल खबर ले लिया करा बहिनी, चली आवा करा एक आध दिन की ताई। एकदम से गुलरी का फूल होई गई। अरे माई काव करी, अब यह पढ़ाई लिखाई के चक्कर में कहूँ आए जाए नाई पावती रहन। अब हुआँ एमए कई के आए रहन, हमरे हस्बैंड पढ़ा लिखा रहे, कहिन कि पढ़े लिखे में ठीक ठाक ही हो, आगे पढ़ाई कइ लिया। देखत यहाँ खेत बारी बेच के इतना मेहनत से पढ़ावत रहे हमका बेचारू, तो काव करी, हर वहर चली घूमी। अरे त बिटिया फोनवा कहियो कहियो हाल चाल लइ लिया करा। अरे my training चलत रही हमार मास्टरी के, वही के मारा नाई फोन वोन करत रहन कहूँ। अहे माई, एक ठो खुशखबरी बाय। कवन खुशखबरी बिटिया? ए माई, हमार नौकरी लाग गए, हम मास्टराइन बनी गयन, एक महीना से ड्यूटी करत हई। अरे बिटिया, ई त बड़ी खुशी के बात ही आटे, तब्बे तू फोनवा ही नाई करतू हमरे सबके लगे। अरे नाही माई, ऐसन कौनो बात ही नाही ना, अब टाइम ना मिलत रही, अब फुर्सत रहे त फोन करब। हे माई, जानत है, आज हमार पहली सैलरी 80 हजार मिली बा, लई चलत है बूढ़ा के अपने दई देबे, आपन घर दुआर चलइहैं। का कही बिटिया, अपने बूढ़ा के दई देबू? हाँ माई, 80 हजार मिली बा, दई देबे। खेते वेते में कुछ कर्जा पाती लिहे हैं, गिरहु उरहु धरे हैं खेत, ओहमा दई दइहैं। और घर के राशन पानी, नून मिर्चा मसाला जौन न होए ओका ले अइहैं। और कपड़ा लत्ता सबके नाई ना ओका ले दइहैं। अरे एकड़म बाईस ऐसे तमाम खर्चा बा, खुटुर पुटुर अपन जौन करिहैं, अब पैसा कौड़ी जौन बचे, ईंटा सीटा गिरवाइ लिहैं दुइ चार टाली। अरे बिटिया, तोहरे दिमाग में गोबर घोरे उठा बा, एकदम तू पगलाइ गए हउ, सठियाइ गए हउ। काहे रे माई, का भा? अरे बहिनी, तू कौने जमाना में जियती हा? हैं, पहिले के जमाना जाए दिया, दूसरे के बारे में जतने सोचबू ना, वतने तू गड़हा में गिरबू। का कहै चाहत है माई, हम समझी नाहीं पावत है तुहर बतिये। का रे बिटियावा, मेहनत कइके पढ़ाई लिखाई तैं किहिस, नौकरी तैंका मिली बा, त काहे तैं अपने देवरनिया जेठनिया के ऊपर खर्चा करे जात है? का करे अपने बूढ़ा बुढ़ऊ के दियबू पगार सगार? चुपाई मार के अपने अकाउंट में कुल पैसा जमा कइ लिया, हैं, और मजबूत होइ जा, ओकरे बाद अलगे होइ जायो। तब वही लागे अपन जब जैसे मन के वैसे घर दुआर बनायो, अपने लड़िकन का अच्छे से पढ़ाई लिखाई रही। ए नाही रे माई, हमें पढ़ावे के ताई हमार सास ससुर खेत गिरहू धई दिहिन, हमार देवरान हमें एको काम नाहीं करे दियत रही, कहे दीदी तू पढ़ा, हम सब कइ लेबै। हमार नंद, हमार देवर, सब हमरी ताई जीव दई दिहे हैं, तब आज हम कमाए लागेन तो उनके सबका भुलाई जाई। तोहरे दामाद जी माई, उन्हों हमरी ताई बहुत कुछ किहे हैं, हमका पढ़ावे लिखावे के मारा वह परदेस नाहीं गए कमाए। हमार बूढ़ा हम अपन गहना गुरिया बेच दिहिन हमरे पढ़ाई के ताई, हमरे हसबैंड अपन घड़ी बेच दिहिन, मोबाइल बेच दिहिन। अब हम कमाए लागेन तो उनके सबका एहसान भूल जाई? अरे बिटिया, जे जे जवन लेहे देहे बा ओका लाई दई के छुट्टी करा, हैं? ओकरे बाद फालतू पैसा खर्च करे जरूरत ही नाहीं ना, अपने अकाउंट में धइ लियो, अकाउंट खोलाए हो कि नाहीं? अरे माई, बिना अकाउंट के कहाँ सैलरी आवत है? सरकारी सैलरी अकाउंट में जात है। हाँ, तो अपने अकाउंट में सारा पैसा बटोर के धरियो। जानत हऊ बहिनी, आजकल दुनिया बड़ी चतुर बा, केहू केहू के साथी नाहीं होत। ई का कहत है रे माई? अच्छा सोचा बिटिया एकदम, तू अपन पूरी सैलरी अपने घरे वालन का दे देबू, और तोहार बूढ़ा मान लिया घर दुआर बनवाए देइहैं, तो उहो तो तोहार देवरवा आधा आधा बटुवाई ले। हाँ अम्मा, जब एक्के में है तो काहे न बटुवइहैं? सोचा बिटिया, तोहरे कमाई से घर बने, अब का तू बटुवाई देबू? हाँ रे माई, सही कहत है। और सुना बिटिया, तू कमात अहा तो तोहरेन पैसा से घर के खर्चा चले, ओकरे बाद तोहरे देवरानी गेद गेदहरे पढ़त लिखत होइहैं, उनहू के फीस फाटा तोहरेन पगार मा से जमा करवइहैं, खेते बारी खाद पानी के काम लागे, वहू के तुहिन से मंगिहैं, यानी कि घर का जतनी खर्चा होए तोहरेन मूड़े होइ जाए। हाँ माई, जब हमहिन अकेले कमात हई तो होए हइये। तब बतावा बहिनी, अगर तू सैलरी दिहिउ एक्कौ दाएं पूरी के पूरी, तब जान लिया सारा घर का भार तोहरे ऊपर आई जाए। ऐसे बढ़िया बा बिटिया, तू लइ लिया छुट्टी, बहाना मार दिया, कहि दिया हमें पेमेंटवा ना मिला बा। एक बात जान लिहु बहिनी, आजकल के जमाना में अपने लगे रुपया पैसा बा तबे दुनिया पूछे, नाहीं केहू पूछे वाला बाय नाहीं। आज का चला अपन कुल पैसा उड़ाई दिया परिवार के पीछे, बिहान का तुहे कुछ होई जाए दुख बीमार तो केउ ना दे एक चवन्नी। सही रे माई। और का बिटिया, दुनिया तो हम देखे हई, ऐसे ना हमार मुड़वा बरवा पाकी गवा बाय। हम दुनिया देख के कुल कई के बुढ़ौती पाई गई हई, तब तुहे बतावत हई। सही कहत है माई। अरे हे माई, जब दीदी पैसवा अपने घरा ना दइहे, तो कहि दे हमहिन का दइ दिए 25,000, हम ट्रैक्टरवा के अपने किस्तिया जमा कइ दी। भैया का कहत बा माई? अरे बहिनी, ये ना कई का बताई। नाही बताओ माई, का वा कहत बा? अरे लिया, लिया बोला, का कहत हा? हे दीदी, हम कहत हई ना, सैलरिया पाए है तैं 80,000, वही में से 30,000 हमका दे देती। हमें ट्रैक्टर के किस्त जमा करे के बाटे, अगर न जमा कर पाओ तो ट्रैक्टरवा घींच के लइके चला जइहैं एजेंसिया वाले। राम धे दीदी, कहत हई तैं पैसा दे दे, और अबकी खेत वेत जोताई जैसे चालू भई तैसे तुहर पैसा लौटाई दियब। चल ठीक बा भैया, वैसे हम पैसा धई के करबे का करब, घरा त दिए के नाई ना। त जीजी गूगल पे मार जल्दी हमरे नंबरवा पे। लिया ठीक बा भैया, 25,000 मार दिहन तोहरे अकाउंट पे। ठीक बा दीदी, धन्यवाद। हेलो, हेलो भैया। हाँ ले माई ले बोल। भैया कटाऊ पैसा पाई गया, अब गर्दनी करी गए, अब ना बोलबा। हाँ बहिनी बोलो। ठीक बा बहिनी, जोताई वताई करिहैं तो तोहर लौटाई देइहैं। अरे हे बहिनी, का बताई तुमसे, एन्हन बीचे हमरे बड़ी कमजोरी आई गई बाटे। दिन रतिया खांसी आवा करत है। ऐसे खांसा करी थी, का जानी कफ वफ जामी गा बा। अस्करा वस्करा के चाय ली त की जान पता लाग जात का भा बाटे, लेकिन पैसा ही नाई ना। तो हुआ तो बहिनी तो 3-4 हजार हमरो खतवा भेज दे तू, तीन चीज दवाइया कराई ली थी आपन। चल ठीक बा माई, 5,000 भेज देत है तोरे खाता पर। ठीक बा बहिनी, भेज दिया, भेज दिया, जाई हम दवाइया ला आई। 35,000 खर्चा होई गए। अब जौन पैसा बचा बाटे, पहिले आपन शौक पूरी करब। हाँ, सोना वोना महंगान चला जात बाटे, पहिले अपनी ताई झुमका उमका गढ़ाउब, आपन शौक पूरी करब, तब वही लागे घरे दुआरे वाले मनइन के देखब। झुमका उमका लइके धइलिए तो बिहान का हमरे कामे ना आए हारे गारे। अब बूढ़ा क पैसा दे दी तो जान ले हमार सब बर्बाद ही जाए। घरे चली, किंची भाव मारी तबे काम बने। पतोहिया अबहीं आई नाई, बड़ी देर होती बे। आई गए, आई गए, आई गए, आई गए। अरे ए भैया, ए छोटकी, ए बिटियावा, अरे आवा रे, जल्दी आवा, आवा, पतोहिया आई गए। दुलहिन है, अब बैठा, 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 ई मेरे पलगा बिछवाई दे है, बैठा थकी होबू। ओहो, तगड़ा स्वागत हो रहा है, गद्दा वद्दा बिछवा दी है बुढ़िया। अरे दुलहिन, सलरिया मिली आज? हाँ, मिले। ए छोटकी, छोटकी रे, ए बिटियावा, भैया रे, ए बनवरिया, अरे आवा रे, जल्दी आवा, आइटमवा लइके। ले आवा, ले आवा, जल्दी जल्दी ले आवा जा। ओहो, बड़ी तगड़ी व्यवस्था करवाई है बुढ़िया। अच्छा, तो ये सब मेरी सैलरी के लिए व्यवस्था है, अब समझ में आया। ए बड़की दुलहिन, लिया खीर बनी बाटे, खीर पी लिया, और फरा बनाए हैं, फराई मारे हैं तोहरी ताई, और काफी बना के लाहिन, कुल खाए पी लिया। रखिए, रखिए, आप लोग खड़े क्यों हैं, रखिए। अच्छा ए दुलहिन, सलरिया पूरी पूरी मिली बा कि नाय? क्यों बुढ़िया, क्या करना है? अरे मालकिन, ई कौन तरीका हुए हमरे माई से बात करे का? कामचोर कहीं के, निकम्मे निठल्ले इंसान। दिन भर गली गली घूमते हो, चार लवंडों के साथ बैठ के ताश खेलते हो, काम धंधा कुछ करना नहीं, चले हो हमसे बात करने। ए भाभी जी, ट्यूशन का फीस हमें जमा करे के बा, तो सैलरी मिली हुए तो हमें दे दिया 2000, जमा कर दी फीसिया, नहीं तो आगे हमार पढ़ाई रुक जाए। अच्छा, फीस जमा करना है? हाँ भाभी, 2000 जमा करे के बा, दे दिया, जमा कर दी, ताकि आगे हम कुछ फार्म सारम डाली एक आध दुई साल में। ओ, आई सी। ओ बुढ़े ससुर जी, मुच्छड़, आपको भी चाहिए कुछ पैसा? पतोहिया के बोली सुन के हमार तो जीव जरी गा, लेकिन का करी, कर्जा पाती बहुत है, अगर ना सैलरिया दे तो कर्जा कैसे भर पाऊ? हाँ दुलहिन, अब खादी के पैसा चाहिए हमका, खादी वादी छोड़ दी गुम हम, और एकरे अलावा जौन कर्जा उधार लिए है, वो सब निपटा दी, थोड़ा था दे दिया तो। के ससुर जी, तुम भी कुछ बोल दो श्रीमती जी, इंडियन वुमेन बोलो, तुम्हें भी कुछ चाहिए? हाँ दीदी, हमारे गोड़े मा के पायल टूट गया बा, और गटई मा के माला टूट गया बाटे। आज सबेरवा टूट हा, धागा ला पहिरे है बांध के, उहे माला हमरे ताई खरीद दिया दीदी, चाहे गुहाई दिया चाहे नवा खरीद दिया। ओके, ओए देहाती गर्ल, तुम भी कुछ बोल दो, तुमको भी कुछ चाहिए? भाभी जी, हमका एक ठो सूट देवाई दिया और हमार फीस जमा कर दिया। अब फार्म भरे रहन, 500 रुपया ओकर लागत बा, ओका दे दिया बस, और हमें कुछ नहीं चाहिए। ओके, ओके। अच्छा, तो आप सबने अपनी फरमाइश तो बता दी। ये बताओ, इतना मेहनत से हम कमा के लाए हैं इतना पैसा, तो तुम लोग को फ्री में क्यों दे दें? हम पैसा देंगे, लेकिन उसके बदले में आप सबको हमारा कुछ काम करना पड़ेगा। अरे दुलहिन, काहे मजाक करत यहाँ? आज तकले कौनो काम तू अपने हाथे करे है? हाँ जीजी, खाना पीना, कपड़ा लत्ता धोब, कुल तो हमहिन देखी थी। अब आपका तो वैसे ना कुछ करे पड़ता रहा। हाँ, तो पहिले का काम अलग था, अब जो बता रहे हैं वो काम अलग है। ए भैया, पैसवा लिए के बाटे तो सब जने हाँ बोल दिया जा। छोटका, सब जने हाँ कह दिया, जवन कहे तवन करा, नहीं पैसा दे ना। ठीक बा भैया। हाँ, हाँ, ठीक बा दुलहिन, जवन तू कहबू तवन हमरे सब करब। अब पैसा वैसा दिया, कुछ घर के काम आगे निकले, ई मड़ई वड़ई नीक नाय लागत बिया, सरकारी नौकरी हमन घरे मड़ई रहे। ओ, ये बात है बुढ़ऊ, तो ससुर जी पैसा लेना है तो सुबह उठ के और मेरे लिए एक भदेला पानी गरम करना है आप। मैं गरम पानी से नहाऊंगी, अब ठंडी का दिन आ गया है। काव कही मोटका? ओ, बनवारी जी को बड़ा दिक्कत हो रहा है, तो तुम ही गरम कर देना। सुनो बूढ़ा, जब मैं नहा लूं तब मेरा कपड़ा धो देना, साड़ी धो के सुखा के प्रेस करके रख देना। सुनो देवरानी जी, सुबह जब मैं उठी ना रहूं तभी मुझे चाय मिल जानी चाहिए, और ड्यूटी निकलने से पहले नाश्ता तैयार, जाते समय टिफिन तैयार, और घर पहुंचूं तो पहुंचते ही मुझे कॉफी मिलनी चाहिए, पकौड़ा मिलना चाहिए। और हाँ, रात का खाना दाल, चावल, सब्जी, रोटी, चटनी, भरता, और हाँ, रोज अलग अलग खाना बनना चाहिए। चला, छुट्टी मिली, हम बच गए। अब तो सारा काम सौंप दीन, अब कुछ बचे ना, ना तो हमें का करे के पड़े, हम तो फ्री है। और सुनो ननद रानी, आपको क्या करना है, जब मैं खा पी कर लेट जाऊं बेड पर, तब एक कटोरी सरसों का तेल लेकर आना, वो भी गुनगुना करके, और खूब अच्छे से मेरे सिर में मालिश करना, मेरे पैर में मालिश करना, अच्छे से मेरा मसाज करना। हाँ, इतना ड्यूटी तुम्हारा है। अरे मोरी मैया हो। चला भैया, सबके ड्यूटी बटी गए, बच गए हम साफ है साफ। क्या सोच रहे हो देवर जी? तुम सोच रहे हो तुमको छोड़ दूंगी? तुम्हारी तो सबसे स्पेशल ड्यूटी है। का भाभी, हमें पंखा हाँके के बा ना? चले, चले, हम पंखा डोलाउब जब खाना खाबू तो। अरे घोंचू, मैं अपने कमरे में एसी लगवा रही हूँ, पंखा वंखा की जरूरत नहीं है। तब का करे बा भौजी? तो देवर जी, जब मेरे दोनों बच्चे लेटरिन करके आएंगे, तब तुम उनका चूतर साफ करना। बोलो, मंजूर है कि नहीं मंजूर है सबको अपना अपना काम? पसंद नहीं आया क्या? ठीक है, जब आप सबको नहीं करना है तो पैसा नहीं मिलेगा। अरे भैया, सब जने हाँ कइ दिया, ना पैसा ना दे मोटकी। हाँ, हाँ, मंजूर है, मंजूर है। हमको भी मंजूर है। हमहू का मंजूर है, हमको भी मंजूर है। बोलो देवर जी, आपका क्या कहना है? हमहू मंजूर बा भौजी। ससुर जी, बोलो, बोलो मुच्छड़ जी, क्या बोल रहे हैं? चाहिए पैसा कि नहीं चाहिए? कर्जा वर्जा खत्म करना है कि नहीं खत्म करना है? खत्म करने हैं बहू रानी, खत्म करने हैं। बोलिए ना, मंजूर है? हाँ, मंजूर है। हाँ, ये हुई ना बात। देखियो बहिनी दीदी लोग, सरकारी नौकरी के पावर। ऐसा कह के एक जने गेदहरा के लेटरिंगियो साफ करे के ताईं तैयार होइ गए। रुका, रुका भैया बहिनी लोग, मजा आया कि नहीं मजा आया? अबहीं कहानी पूरी ना भय बा, आगे कहानी बहुत मजेदार बा। अगर आगे कहानी देखे के होए तो कमेंट बॉक्स में जरूर लिखत जाया।